नमस्कार गुरुजी। हाँ, नमस्कार, नमस्कार। हम सुनील के पापा होई। अरे, हमें कनिया बुलाए रहे हो का फोनवा कइके? हमें लड़का से कौनो गलती होइ गई का? तू अउ का बोले, ट्यूशन अब ना पढ़उबे, कोचिंग अब? हाँ, बोले तो रहे ना पढ़उबे। तोरे सबका वह सबई आपन कलाकारी नहीं बताइन, जौन हम पूछे रहन, बतावत रहे हैं जौन सबई। नमस्कार गुरुजी। नमस्कार, नमस्कार। कलिया हमका बुलायो का फोनवा कइके? हमार लड़का बोलत रहे कि कोचिंग मतलब का कहा थी, तू बोले पढ़उबे ना करब अब। हाँ, बोले तो रहे ना पढ़उबे। काहे गुरुजी, कौन गलती होइ गई हमरे लड़कवा से? तोरे सबका वह सबई आपन कलाकारी नहीं बताइन, जौन हम पूछे रहन, बतावत रहे हैं जौन सबई। गुरुजी, एक चीज बताई, हमार लड़का कौनो गलती नाहीं किहे बाय। तू ऐसन सवाल पूछे बाय, ओकर जवाब देइस है वो, समझो गुरुजी। अच्छा भैया, ये बताओ, आप ही बताओ, ये हमरे लड़कवा से पूछी नहीं, गंगा किससे मिलती है? तो वो जौन देखिस है, वो वही बताइस है। वो ऐसे सवाल पूछे के चाहिए, गंगा किससे मिलती है? तो वो देख, हमें बतावत रहा है कि वो देखे रहा है गंगा माधव डिग्री कॉलेज के पीछे जितेंद्र से मिलत रही, वो देखे रहा तो वही बताए रहा, तो कौन गलत बता दीस बताओ? ये ऐसा सवाल पूछा थी, गंगा किससे मिलती है? हाँ भैया, आप सही कहा था। ये सवाल है ऐसे पूछा थी और लड़के लोग सही जवाब दिए तब ओका बोलत गलत बाटे। आ हमरे लड़कवा से पूछिन काल कि अमेरिका कहाँ है, तो हमें घरे बताइस जाए के कि हम बताएन गुरुजी का सही सही, तब हमें डांट के निकाल दीन कोचिंग से। हाँ, और का कहा थी अमेरिका, वो बताइस कि अमेरिका गन्ना छोलत है, तो वही बताइस अमेरिका कलिया गन्ना सही में छोलत रहे, हमहू देखे नहीं। तो बताइस सही सही, ओका कोचिंग से निकाल दीन, पता नहीं कैसन मास्टर हुए हैं। और तो और पूछी नहीं कि बड़े होकर क्या करोगे, तो वो बोली शादी। तो कौन गलत किस भैया, आप ही बताओ। बड़ा होई के सबई सदिये तो करत है, और का करे? और पूछा थी कि बड़े होके तुम क्या पाओगे, क्या खाक पाओगे? बड़ा होई के सबई दुल्हन पावे के चाहत है। वही जवाब दीन, वहू भड़क गए गुरुजी। ये गुरुजी हुए। अरे हम आप सबका हम कैसे समझाई? हम सवाल पूछत रहन, सवाल भाई सवाल। और इनसे सबसे ही ना पूछो, आधा घंटा लेट काहे आवत ही? अरे गुरुजी, अबहीं सबई लड़का ही हुए, दियर लपियट तो हुआ ही करे। और कहा तो कि लड़कीबाजी करत ही। ये बताओ, अच्छा ये बताओ भैया, लड़कीबाजी अबहीं ना करिहें तो कब करिहें? जब तोरी ना बुढ़ा जइहें तो करिहें? बताओ गुरुजी। अच्छा, आप नहीं करत रहे हो, भूल गयो का? हमें दू जने सथवे पढ़त रहे ना, और तू टीचर बन गयो, और का कहती हम तो किसान हुई, तुहू तो लड़कीबाजी करत रहे भाई। अरे हम जानित नहीं, सथवा रहत रहे ना। भैया एकदम तू सही कहा था, हमहू देखे न। अरे हमहू तो रहन वही स्कूलवा में। और एक दिन का भवा बताई, बचपन के बात बताई थी। यहाँ एक ठी लड़की के आंख मार दीन है, आंख मार दीन। और ओकरे बाद भवा कि सब लड़का आए के इनका ऊ मियर हुमकिन, ऊ मियर हुमकिन ना, ये ना बताई हैं, ओका सब ना बताई हैं। हाँ, जौन मियर हुमकिन इनका ना, इनके तो कचूमर निकल गवा। तब से ये भूल गए आंख मारब। अरे भैया, तोहरे दू जने काहे बचपन वाली बात लेके आवत हो? हाँ? अरे बचपन में जौन भवा भवा, अब काहे वो बात लावत हो? काहे न लाई? तू करो तो सही बा, हमारे लड़के बच्चे करें तो गलत बा? उन्हों करिए। अरे गुरुजी, स्वेटर उटर पहन लियो, नहीं तो निपुर जाबो ये ठंडिया में। अरे अब्बे पहन ली स्वेटर, वो ठंडिया तो लगती न बाय। तू सबई चला जाओ तो अब्बे पहनी थई। तोरे दू जने के ना हम माफी मांगी थई और तोरे लड़कन का हम ना पढ़ाए पाऊ भाई। और तू दू जने जाओ यहाँ से, हमार दिमाग खराब हुआ था, तू दू जने यहाँ से चला जाओ बस, तोरे हाथ जोड़ थई। अरे गुरुजी, गरमात का बाटे हो? तोरे इस टीचर का ना हमें जरूरत ही ना है ना, और तू मेरे लड़कन का पढ़ाई ना पाबू। अरे गुरुजी, तउआव ना, हमार लड़के तोरे लगे ना पढ़िए, टेंशन ना लियो। चला भैया, चला, चलो, यहाँ चली थे, पढ़ाए ना पाइए यहीं। हाँ भैया, चलो चलो चलो, ये पढ़ाए ना पइहैं अपने बच्चन का, चलो।